अरे रिवाइव कर भाई यार, अरे नॉक हो गया हूँ भाई, जल्दी आ, जल्दी जल्दी रिवाइव कर यार, रिवाइव रिवाइव। तू ससुरो यही करो दिन भर बैठ के, रिवाइव कर, रिवाइव कर। तुम्हें कामे धंधा से तो मतलब है नहीं। अरे तू अपन काम करो यार। अपन काम करो, यही तोहार पेट भरी मोबाइल है। एक लड़का देखो, वो और परेशान रहत है कामे में, यहाँ ये तू हो ससुरो, खाली हरदम मोबाइल रिवाइव कर, रिवाइव कर, यही करो खाली। अरे सारे वैसी ना का धई पाव रही। दिमाग ना खराब करो अपना, फ्री फायर बैठ के खेलत हो, हम यहाँ खेते में काम करी थे। तो काम ना करबो तो हम करबे काम? काहे तू कहूँ से अन्नू भैया बन के आयो है, काम ना करबो? हाँ तो हम काम नाहीं करबे। काम ना करबो? हाँ। तब निकर हमरे घर से निकर, जल्दी जल्दी निकर। अरे बप्पा, हमें घर से ना निकारो, यह सोचत हो ना, ये कब्बो ना होई। आज से तू जान जाओ कि अपने बाप का हक खोए दिहो। हाँ तो ठीक है, राम प्रसाद गुप्ता जाओ। तो हमार नाव लिए थी।